रंगना वंगना लगाई लेई, आज चले के बाटे नंदी खिया, दुइये दिने रह गया बा बिटियवा के बियहवा उनकरे। चलब तबन नेवता हकारी करे, जब वो हमरे हियाँ चार दिन पहिले से आवत हिन, हम न चलब, गाउब नाचब न, त कहीं हमरे में नाई आऊ। त बिहान के फिर हमरे बिटिया बेटा के बियाह परे तो सब झुलावत कहीं। एक त ननद हमार एतनी नीक बाटे कि घरो भरो कइयो जने से घेर लेथेन, हमार पूरा काम करवाइ लेथेन। नंदे के हमरे बेटवा तीन चार ठन मामी, मामी, मामी कहि के कुल काम कइन आवत हेन। त आज हमार बहिनिया कहत रही है कि हमहू चलबई, बताए दीदी। सोचत हई फोनवा कइ पूछ ली, डगरिया में बोलाइ लेई, संगई चलतीन त हमार भड़वा आधा बची जातई। रहि जा, फोन लगाई का? रंगनवा बड़ा गाढ़ होइ गवा बा। चला, कौनो बात नाय, गाढ़ बात रची नीक लागे। लड़केवो लड़किया हमार ना दिना रतिया ना लद्दा जात रहत हन कोई कोई कइ के। हेलो, हाँ बहिन। हाँ। बहिन, मरि गयू का? नाही, बैठी रहे। अच्छा, हम त कही दबाई गयू। तोहार लड़कियन गजब बान, फोन उठाई लेही, बोलिही ना। का भा दीदी? अरे, जब तोहइन नमस्ते कभऊ नाई करतू, त लड़कियन का करई करई? का होता? का होई, उहे हमरे बेटवा भरा न, उहे सोहर गवात आटई। अच्छा। अच्छा, पूछबई ओइसे करत हू त का करबई? कहत हई जवइया रहू तो हऊ दीदी खिए? हाँ दीदी। अच्छा, अच्छा, ई बताओ छोटकी बहिनिया, हाँ। काव लइके जात है? अरे कुछ ना लइ जात दीदी, जनतई हम गरीब ही। हमहू ढेर कुछ ना लइ जात ही है। हमरे देहे रहिन है बिटिया के बियाह में काने में का, तो जानत हू अब देहे हइन तो नहु के देइ के परे न। उ त देइ के पड़बे करे। और 10,000 रुपया देहे रहिन, बात नाई, लेकिन ऋण कर्जा कइ के अपन जाबे। एक त जौने ठाला में फानी लेथिन, अब दिवाली बिता, धनतेरस कुल गवा, खर्चा उर्चा होइ गवा, तब से छठ पूजा बिता, अब जानत हऊ एकादशी रहि गवा, अब बिटिया हमार रहत है ना पूजा पाठ करे। हाँ। खर्चा बहुत बाटइ, कहत रहे बहिनिया। हाँ। अगर होए 10,000 देते उधार। हमरे लगे कहाँ बा, हम त गरीब हई, 10,000 कहाँ से देबई? जब तोहसी कहा गरीब गरीब कही, कैसे कहि देत हू? हमरे होते हम खुदई लेके जाई, तू हमसे मांगत हो। तोहरे नाई बाटइ? नहीं। चला ठीक बा, जब नाई बा त कौनो बतिये नाई। अले, हउ देइ न पड़े तोहई। हाँ, उ त देइ पड़बई करे, त हम कहाँ कहत हई? न देबू त कौनो जबरदस्ती थोड़उ बा। अरे का, पउआ का पूछबू दई के? अरे 2000 दे दे तू दीदी, पाव पूछ दे। 2000 तोहरे दीदी के लगे होतई त तोहार दीदी जहाजे चली जातिन बम्बई। का दीदी, तू त लालचही न हो। ई कैसे कहत है छोटकी, पगलाई गई है का? अत मांगत है, दे चाहे नहीं आवत हो। दे के त दई दे, लेकिन तू लौटऊ ना जल्दी। का हेलो? कहू है? कुछ नाई कहे, कहत है चल रहत त दई देइत। अबे देहत रहे तोहरे गुडनी के बियाहवा में। हाँ, देहत रहू। त कहाँ लौटाऊ? अत हमरे जब होए हम तब देब। अब कहत रहे बेटा, वो हमरे बियाहवा परे। हाँ। त जवन लेहे रहू देबू? हाँ, दई देबै कैसे जुहाए त। हाँ, चला ठीक बा। उहे तोहरे अम्मा से एक दिने फोन करे रहे, कहत रहे। हाँ। हाँ। दीदी, तोसी बताई एक बात, तू दई दे तू पैसा पचत नाय तोसी। हे देख बहिनिया, पैसा कौड़ी से नाता न लगावे चाहे जाने, कुली चीज में नाता रहे, लेकिन पैसा कौड़ी में नाय। बोल, कैसन ठप होइ गए? हाँ, और बोला हाल चाल। ठीक बा, तब चलबे त हूँ गाड़ी करे हई। हाँ, तब किरावा दे दू, संगे चला जाए। हाँ, लेकिन जगह नाई सकेस्ती होए। तब का पूछत हू? अरे, हम सोची जैसे आगा, कई जने से हऊ? दुई जने से। हाँ, तबे त अकेल रहतू धऊ ले सकेस्ती हो जाए, जाए दे। काहे के तार पैसो चला जाए ना दीदी। चल ठीक बा, रखत हई, बिजी हई। हाँ, रखा। ए माई ने, ए त हमहू ज्यादा भिखमंगिन हईन। एक त कौनो चीज उधार लइ लेही, जब पैसा लइ लेही, कबहू देइ के नाम न लेही, त हम चली इन्हें देई। मनई ओका देत है, जे लौटावइ। एसस मनई के दइ दे, जे लौटाइ न पावे, त का मतलब? इन्हें दइ दे, ये लौटावे के नामइ न लेई। जल्दी जल्दी रंगना लगाई लेई तो ओकरे बाद निकली। नंदे खिए बियाह पड़ा भ, कन्नी कहाँ गन गुच्ची हमार? हे गुच्ची! का हो भाई, गुच्ची के माई गुच्ची गुच्ची करे हो? तोरे बहिनी खिए बियाह पड़ा बा। तो बहिनी खिए बियाह पड़ा बा तो हमहू तो रेडी है, कपड़ा वपड़ा देबू? अब हमरे बहिनी के बियाह पड़ा रहे तब ना जाई ही। इनकरे बहिनी के बियाह पड़ा त चला उतलिया ना है। और का, काहे ना चलबे, बहिनी के बियाह पड़ा बा त? शर्ट पैंट पहिन ला जाई के। इनकरे बहिनी खिए बियाह पड़ा, चला चला उछड़ा हन। अब हमरे बहिनी खिए बियाह पड़ा तब ना जात। कैसन चिंता कई के बैठी हउ दुलहिन? अरे नाही अम्मा, आज दुनो भौजइया आवत हइन, फोन करे रहिन। हाँ। तो उहे राह देखत है कि आ जातिन त अच्छा रहा, कुछ प्लान बनाए रहे। हम सोचे रहे बड़की पैसा वाली बा। अच्छा। 10,000 कहे रहे ओसे, तो देखा देत ह कि नाहीं, छोटकी तो जानत हउ गरीब हइन। हाँ, हाँ। तो हाँ, उ तो देखा कुछ लिया है कि नाहीं, का मालूम। अब जवन उधारवा लेहे रहिन तोहार भौजाई, उ दिहिन कि नाहीं दिहिन? अब उहे देवइये हइन, उहे मिलाइ के देखा देत हिन कि नाहीं, अब मौका परे पे सब ठेंग देखाइ देही। 10,000 मांगे है, 10,000 बा। हाँ। तो देखा काव देत हिन। देखा काव देत हिन, काव लई आवत हिन, उनके तो कैसन देखबू, शादी बियाह परा बा, कुल ले लेबू कि देखई बदे बोलावत हऊ? अरे तो हम तो कहे हई बा, कहबे जोर की और बा। चला ठीक बाटे, तो आवत हई। अगर 20-30 हजार दे देतिन तो हमार काम हो जाता। काम हो जाता है। अब हमरे बिटिया के बियाह परब जानत हऊ, हम उनके बिटिया के बियाह में देहे रहे। अरे भाई, उ तो देही ने। बूढ़ा भारी है तब। चला ठीक बाटे, अब देखा, उनके बिटिया के बियाहे में हम लई गए रहे खूब बड़ी टाकी। तब बताओ। देहे रहे और सोने के ना बाली देहे रहे। अब देखा काव देत हिन। देखा काव देत हिन, का लेके आवत हिन। उनके सबे के जानत हू, हमेशा रुरई मारे रहत है। हाँ। तोहई उ भई रहत हू। हमसे मीठ मीठ बोल के ले लेही। कहीं भौजी कह देते। मीठ मीठ बोले ने, तो सुना जिन करे। का बताई अम्मा, उठाई दे देबू, अब वो सभी देखा का लेके आवत हिन। वही टेंशन में तो बैठी है अम्मा, का करी? हम ऐसे लेके रहे तो ना मीठ मीठ बोली ही, कहीं भौजी रच के इहे मदद कर देते। अब का? एक ठे काम रहा तोसे, हाँ। कहबे बोला, तो कहीं हम आई 10,000 रुपया चाहत रहा। बतावा। कहबे अपने भाई से मांगत, भाई से ना मांगही, हमसे मांगत जइही। का? जानत ही ना कि भैया ना दे। हाँ, तब हमसे कही। उही के मारा तोहसे कहिन। तू अपन दयालु हबई किहू, अपन उठाई उठाई दे दे। का करी अम्मा, हमरो दू ठे बिटिया बेटवा है ना, आज न देहे रहब, करे रहब, तो हमरे में के करे? ठीक हउवे, तो हूरा भारी हउ ना। तब ये सोच के हम करी दे देहे हो, देखा आवत है, देखा का लेके आवत है। उनके बिटिया के बाली देहे रहे और बड़क टाकी देहे रहे, तब? बड़को जने के। हाँ, हाँ। और देखा काउ लेके आवत है। कपाटउ देहे रहो। हाँ, ओते तनी कंजूस है ना, देबू इतना बड़ा के तो लिए ही इतना बड़ा के। तब का? आवत है बड़को जनी। हाँ, आवत है। अरे दीदी, आइ गए। भले की हो तो। अम्मा, पा लागी। हाँ, खुश रहा, खुश रहा। लड़कियों, बैठ जा, जा कुर्सी सरियाई के। अब मीठा लइ ले जा अंदर से, पानी पियत जा। आई है अपने बुआ खिया, लजा जिन जाया कि नाई दीदी? अम्मा, ये तो छुच्छा ही आई है, निक भौंकी भौंका लेके। तो ये भौंका लेके दौरा मनाई देत रहा, और भौंकी भौंका लेके आई है। अरे मोरी माई, दीदी सबके देखत है ब्रेड पकौड़ा खाता, आई दे तू। ए, जा तो नहीं, तूहू खाइ ले, तू कहे ने। ले। ए, देखा ले। लड़कियन लोकाय देहन खा। अपने मामी के नाई चिन्हत ह, फेंकत ह उहीं से। ए, जब मामी ललचत हईन, आवत मान हाथो गोड़ नाई धोइन, मरभग भई हईन। बताओ। अबे कमई मोटाबू का? अरे ब्रेड छनवा रहे हो का दीदी? करे भौजी, ई बताओ, हमार कमवा के है कि नाई? दीदी चुप रहो, खाई दे। ए भगवान, इनके तो खाइन खाए लाग रहत अम्मा। जे जनी आवत हिन ना, सब खाली खाए के चक्कर में रहत हिन, खाए खाए सोई हैं। हाँ, और अब कवन काम करी? कवन काम करी ये सब? झूठे हम 10 दिन के पहले से बोला ले हैं। ना, कई बजे तू छोटकी बहनिया ना आई है भाई? अबे तो ना आइन। अब देखा आवे वाली हैं, कहत रहिन पहुँची है। हे बिट्टी, यही पनिया दे। चला जाना बढ़िया बा, लड़किया पड़किया हन सुनही, तहार मामी आई हइन। बैठे बैठे इहे कुल करू। ए त बड़की मामी। ले, ये समनवा मनवा धई दे होतू तो खाए होतू, ब्रेडवा जना भागा जात है। हे भगवान, ये हमार भौजाई इतनी छरफर बा ना, एका कहे के नाय परत खाए पिए बिना, मांग, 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 मांग खात रहत है। तोरे ये खाए पिए बिना ना चुक जात है, हम कहे खाए ले। सुना। बिट्टी, और एक ब्रेडा होई त मामी बिना लिया है, बड़ा नगद रहा। बेइज्जती करे बदे आवत है। जा तो नहीं कराई, बैठ जा तू भौजी, खाए ले तू जितना खवा तोसे। और का लिया आई हो? अरे पकड़, एमे बाटे झपिया, साड़ी, धरोहर। ला अम्मा, धइ दो हर में। बिट्टी के दे भी ने। ऐसे धइ दो हर में। हे देबै अंगनवा में और गेदा ओदा मंगा लेब लड़कियन से बजारे भेज के। का बेनौ लेत आई है। और हे करहिए पाँव पूजब दई के। और ये भौकी देबै। परात ओरात ना आए रहा। अरे इतना महंग अम्मा, परात कहाँ आटत आजकल जुग जमाना में? बताओ। गए रहे ले, 2000 के नीचे परात ही नहीं आवत रहा। पाँव पूजत है? हाँ? ये आई हैं कराही में पाँव पूजे। अरे, दू ठो गिलास लोटा निकाल लेब और उही में आए रहे 15 जने, घबल घेला कई देब, इही मिलाए देबै, ओकरे बाद पाँच ठे बर्तन होइ जाए। और ये भौकवा में कितना चौरा लियाई है, वो एक पौआ? लइके ही हमरे वो बियाहे के दिन गाड़ी करे हैं। अच्छा। एमे ठोकवा, न पिसान, न चाउर, काव कह के लियाई है, ऐसे भौजाई रहथिन, ये हमार नाम खराब करे आए है। एमे भर जात है का कुछ? कुछ जानतू ना क्या? दौरी लिया जात है, छूछ है। 2 किलो पिसना, उही बोरवा में कुल पिसाए होबे नेवता करे बिन ना। बिटिया के बरात आए, पिसान न पिसाए होबू, इही में भर देबै ने। दीदी, तोहऊ हऊ ननद उनद है, इतना ना अपने भौजाई चोरउबू। चक्कर में बाटे। ला, इही में नाइक धई दे। चल। आई हो देखा, ओनहु सब रिक्शा फिक्शा लइकवा चला आवत गएन। छोटकऊ जनी आवत अहिन है। आ छोटकी भौजइयो आई गई हमारा। हाँ, धई दे पीछे ही कुल। जा अम्मा, तू अपन काम करे। हम ना? हाँ। हाँ, जात है। अउ अम्मा तनी ब्रेड पकौड़वा भेजू। अच्छा। अरे मोरी माई रे, इ त फोन करे रहे, कहत रही, "गरीब है, गरीब है, पैसा ही नाई बाटै।" दू दू बोरा चाउर, गेहूं, टाकी टूकी कुल लइके आवता। एक त हमरा उन्ना माई बाप पगलान रहेन है, दुनो जनी सग्गई बहिन ही, एक्कई घरे में बियाह कई देहेन। और उ शहर में रहत है, हम गाँव में रहित है, बस एतना ही फरक बाटै। हो देखा, दौड़ी आवता बहिनिया टाकी लइके। का? नमस्ते। का छोटका, हमार गोड़ न धरबू का? देखत हौ, एक टाकी पिसान लइके आए हैं, आ बोरा उतारत हन। अबे चाउर गेहूं बा। तब का चाउर गेहूं लेके आई बे हमार छोटकी भौजाई, देखा। का रे बहिनिया, तोका फोन करे रहे, त ते कहत रहे कुछ न लियउबै। अत हमरा में दे रहिन, हम देब न का, हमरे बेटी के बियाह में दे रहिन त। जब बहिन रहू ना, तबे तक निक रहू, जब से देवरान बन गई हऊ, सवत होइ गई हऊ हमार। गोड़ नाई धरत हइन। अच्छा, ई बतावा दीदी, हई त सग्गई बहिनी है दुनौ जनी, एक्कई घरे में बियाह भव, खाली सहरई में रहत हिन, गोड़ धरे के फर्ज नाई बनत, हम जेठान हई त? इनका बहिनई बहिन कही त बहिनई मानित है। हाँ, त तब का? कहे पे धरे रहू त का फिन धरत हऊ अब? का लियाए? आटा हवे। आटा लिया एक टाकी। भर भर के कुल सामान लेके आई हइन। हला तू खाए रहू आधा, आधा तू ले ले खेओन। हाँ, जबर हइन हो। और अधवा का भा? अधवा लोकाए रहे ने। हला, ई में से थोड़का और ले ले, थोड़का तू। तू लेबू? नहीं, हाँ, हाँ। ई तो जैसे महनोचवा भाई रहिन। अरे खाए दे तू, तू तो दू जाए खाए भऊ। अपना देखा घपा के मारे जाते, नहीं बहिनी पूछत नहीं आइन है। हमें लगत अधवा ना हऊ रछतवा खाए से ना। हाँ। का रे भौजी, कैसे तोनन के घर में जमत है दुनो मिली के? शहर में रहत है तब ने। तब तोहरे आगे उ कुछ पउबे न करे, ढपेला हू इतना। अपनो बनाई खा लेही, हमें पूछबे न करेही। हे बनी देखी। हाँ, ला देख तू ने। हे, हे, ललचहिन भाई, आपन खाए ना, हमारा खाता, छोड़बो? अरे बहिनी, तुसे का फाने छोड़ दे, उ कहत ही। ला चापी ले। हाँ, चापा। मार भक्क भाई हैं इन्हें। का भौजी, तुसे घरा कैसे रहत हू? अरे, ई मार छोट बहिन है, पागल भाई बाटै, एक ब्रेड एक चक्कर में। हमरी जान खियौते नाई इनकर भतार। चापा जुड़ाइयौ ना। अउ सबेरे फोन करे रहे तोहई, फोने पताऊ नाई कि दीदी भौकी ले है कि का ले है, ओमे चाउर भर ले है, ई भर ले, ऊ भर ले, अपना त आटा भर के चली आऊ। चापा पहिले मुँहे में डोलाई ले, भर ले हऊ। एक तो इतना तेल सोखे रहा, देखत हऊ, छोरी के छोरवा में हाथ ही तुहूँ तो खाए में आफत मचाए हऊ, जना कबहू पाए नाई हऊ। इतना शरीर फैली जात है। बनवाए हऊ ना, चार पाँच लिया के धई देई, एक एक, एक एक तोहर बिटिया लइके आवत। हम तो कहे जा तू ही ड्रमवा के लगा बैठ जे, खाई ले। और हमरे सब खिए बियाह परा रहे, आवत जाबू घरो भर टूटी परबू। और तोहरे ये बियाह भरा गिन गिन के देई। एक तो तोहर बड़की पतोह खाली आपन नैहर थामे बस। अच्छा, त आई हऊ घरो भर ताना मारे कि आई हऊ बियाह शादी निपटावे, चलबू गोहूँ सौदउबू। तोरे हिये देखी त गुलाब जामुन ताला में बंद रहत है। हमरे सब खिए कितनी आजादी रहत, तब त मांग मांग खाबू, दे भौजी, दे भौजी। अब तक पानी नाई आई तोहरे घरे, इतना रान परोसी और सब रिश्तेदार जुटा हन है। हमरे हिये सब बाटन है, आवत मान न हाथ धो न गोड़, तुरंते लड़कियन से मंगाई के हुरई लागू, चलबू घरे में तब पानी वानी पीबू कि यहीं दुआर में? चला तू से बतिया, हम जात ही, देखी माँ लड़कियन ब्रेड पकौड़ा हाँ, तो जा। चल। तू अपने लड़के से मन भग भई है वो। देखत हूँ, इतना लालचाही नहीं। जाए दे तू, अच्छा तो भाई, जैसे कुछ आँखी ना देखे। हमारा हिस्सा छोड़ के लाई दी। भले छोड़ लो ना दे, खा तू आराम से, धीरे धीरे। उ न खाइन बिना तो आवत है, देखत हो, ये ले आई हैं, देखबो? है ये कराही, पूछा केहू कराही पाव पूजत है दई के? एक ठे बेना लइके आई हैं, एक ठे भौकी है ये, वो छूछ है, न में चावल न गेहूँ। तब कथा बदे आई हैं इन्हें? आई हैं ब्रेड पकौड़ा खाए, और का करे आई हैं? अब तू देखत हूँ, इतना गरीब हऊ, तब टाकी भर के पिसानो लियाए हऊ, एक बोरिया चाउरो। त और का ना हम लियाई रहे, हमरे बिट्टी के बियाह दे रहो, देब ना का? तोहरे लगे फोन करे रहन का? त और का ना, कहथिन जाबू, बताई देत तने, कहथिन हमहू चलबै तोरे संगे। वो आवत हिन खाली बेइज्जती करे, जानतू ना, जेकरे जितने पैसा रहत है ना, उतने रूरा मारे रहत है। पैसा बा दे दे, कहथिन हट तू, हमरे लगे पैसा ना आई बे। अबे हमार लेहे हइन 20,000, कहे है देवे, देखा देथिन कि नाहीं। नाहीं दीहिन अबे। हाँ। अटवा बड़ा महीन पिसाए भौजी, कहाँ से पिसाए रहे? ए, चक्की से पिसाए रहे। चल खाए ले, पानी पी जो। ठीक बा। बल्कि इहे छोटकी भौजाई हमार ठीक बा, ई मोटकी त खाली हर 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 कह के बेइज्जती करत है। आई हैं, देखत हूँ, ये कराही बटुआ लेके आई हैं, पूछे में काव देबू, झांपी में 1 किलो लड्डू भराए हैं या लल्लू पंजू। जाए दे, अगर हमार 20,000 न देही न, तबे नहीं बताओ। ए अम्मा, हियाँ आवा। का भा? तोहर शक ठीक ही नहीं करा रहा जानू। हाँ। देखत हऊ बड़की भौजाई के हमरे इतना भगवान देहे हन, भरे जरे हन। और का? तब एक कराही लेके आई, जीव छोड़ाए दे, सबे पैसा का नाम ही ना लेहेस। पैसा के नाम ना लेहेस। और छोटकी भौजाई इतनी गरीब बाटे, हाँ, हाँ। तब इतनी बड़ी टाकी लियाई है, टकिया भर के ससकाई के आटा लियाई बे। बताओ। और एक बोरिया चाउर लियाई जे गरीब रहत है ना, उ ले आवत है, और जे अमीर रहत है ना, ओकरे एकदम से धुआं फूटा बा। धुआं फूटा बाटे। उ एक बोरिया चाउरो लियाई बे। तब बतावा। कहा तो का देबै ने, कठार न देबै बिटिया के, हमरे बोलू तोहार छोटका भौजैया ठीक बाटे। और उ कहाँ गइन बड़की भौजी हमरे, ना देखा का जानी कहाँ गइन, देखात त नाई हइन। जा तू न देख, कहाँ हइन। गई होइहीं कोने तरह कुछ हेरत होइहीं। देख रच वो तो दिन भर जैसे खाना ही नहीं खाना ही नहीं आँखी देखे है। बतावा, उ बेचारी गरीब रही, इतना सामान ले आई, और इतनी अमीर बाटी, हम तो उन्हें बहुत जानत रहे कि अमीर बाटिन, खूब लियाई ही। और 10,000 रुपया लेहे हैं, इन्ने मांग लिहू, छोड़ू जीनी, बियाह पर आवा। अरे यार, का सब्जी बनी, पनीरिया दमदार बाटई है। खाई ले, नहीं तो वहाँ बसे खोते ना, पनीर सब्जी थोड़ा ही बात चुक जाए वहाँ। ए बिट्टी, ए पुड़िया चट्टे ले आओ। हेलो मोटकी मामी। तोरा हाथ उठत ना, दूध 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 लिया आवत है। हमरी जान तीन चार दास मांगत है, दूध दुए पूड़ी देत है। इकट्ठा 10-12 लिया धई दे ना, थरिवा भर दे मामी। खत्म होई गया। भतवा, भतवा ही होले है आई होते। अरे मारा इन्हन खिए जरा रहत है। अरे भैया, कई दाल दलिए ना उबा दलिए धुलेरे है, तीन दाल दाल भात, अब दाल ना लेब। अरे भैया, कहा था दलिए ना लेब। ए, तो भौजी दिन भर खाइन के चक्कर में रहत हू। तोहई कहे गोहूँ धोइन आवत, आई हऊ बाप रे, एक दिना पनीर के भाजी लागत कुल तोहई लइ ले हऊ। दीदी, तू? हे भगवान हो, बस खाइन बिना आई हऊ लागत है, काम वाम करे बिना ना आई। अच्छा बतावा, नेवता हकारी में खाना पीना ना खाई, 52 जरिहन केउ पूछे आछे का कि ला खाई ले? नहीं खाई ले, लेकिन जब से आई है, उ देखत है, एक गिलास उठाए के नहीं हर होर करे होबू। खाली ब्रेड पकौड़ा, गुलाब जामुन, छेना, पूड़ी भाजी, दाल हेरत हऊ खाए के। इतना जिन खावा कर, नहीं तो एकदम ना फैल जाबे और इतना हो जाबे, उठू न पाउबे। चल बोलत रहू, हम खात ही कहत ही, तोर एके पतोह बाटे, जब देखा तब उहे आपन भौजाई लइके बा, अउ तई अपने भौजाई के देख के जरता ही रहत है दीदी। अरे तो ओकर भौजाई खाली खाए बिना आए बा तो हवा होई हऊ। पनीरिया कई किलो बनवाए रहू, चूकी गेवा मांगत ही बिटिया से कहत नाई ने पुड़िया उड़िया। उ तोहई बिना देखत होए ना हउहार हऊ, एक मारा कह देत होए कि 17 पूड़ी लेत हऊ, चुक गवा। का करबू, तोहई देख के लड़किया ना उबियाई गयन, हमहू उबियाई गए हैं। ए बेटी, ये पपड़वा ना आई दिहू। आग लाग जाए इनके पपड़वा। ले तू कहू झपड़वा दा का? पापड़ कहे है? खत्म होइ गया पापड़, तू ही खाऊ है 12 पापड़। का रे, ऐसे मार देते मामी के? ओ नहीं, कहीं झपड़वा लियावा। पापड़ लियावा। अरे मोरे माई रे, इतना तेज तड़कता है लड़कियन हन मारिन चट से। जना मुँह में भरे नाई रहे, नहीं तू गुल देहे होइत। एक बार और मांगू, आइब लइके। अब कुछ ना चाहे, जवन लड़कियां हैं इनकर। तो तोहार सहुरवा ही वैसे बा। अरे बाप रे बाप रे, मार भग भाई हैं जैसे आँखिन ना देखे हैं। भरभराई देन है। अरे बाप रे बाप, ई तो पनीरिया में काजू ना आवा बा, खाई कि ना खाई नहीं। सोचत हई धोए धई दे, खीरी में ना आऊ। जा देबे मिलब खाई ली। अब ए छोटकी भौजी, आओ तहूँ खाई ले। कहाँ गई छोटकी? ओहू के बोलाई ले। ऐसी बोलबे न कर रही। अबे ब्रेड पकौड़ा छोरे बा हमसे। दू ठो पुड़िया और देते तो भूखिए ही नाहीं हो रहा था। इंजन भवा भावा डाबा, नाहीं जाता ही, नाहीं जाता ही, पेटवा में पता ही नाहीं चलत आटई है। एकर निका दौड़ी आवत हन, इहो न मांगे लागई। का हो? अकेले अकेले चापत हऊ, नाहीं कहत हऊ दीदी, तहूँ खाई ले। तोहरे भतरा कहे खाए लो तो उड़त हन। नेता भहन। अबे नाहीं खान का हो? वाह, देखा मोदी बहन गाजत हन केहू के बक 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 बक। इतना एकदम हमरे भतारे के पापा जैसे वो हर जगह गाजत है न, वैसे ही है। चलते ही कह दे जा खाए ना चुक जाए, एक जने आइन खाई नहीं ही कुल। तोहे उहार देखाता ही क्या? ओइसे तू खाता ही और रछतवन की नहीं है। रछतवन की नहीं है। खाई पी न केथा भी न आई यही। हाँ, खाली खाई बदे आई हऊ एक करावा लइके। हम पैसा देब 10,000, जौने पार्टी जाई इतना खाई की। हाँ। एक मिर्च पापड़ मांगे, जवन चप्पस मारस, गाल लाल होइ गया हमार। आज पापड़ खाऊ ने। अच्छा, जो चुप रहो, बहस जिनका पनीरिया की सब्जी अगर बची होई, एक कलछुल ना हुई में। अब ना आई, इतना खाए गुड़ जा। चला, दलिये भातवा मसक देता ही। ऐसे खाना दमदार बा, मजा आवा खाने में। खाए ले पता ना हमार मेहररुआ खाएस कि ना। आधी पूड़ी। का हो बहनोई? का? अब तोहे जीजा कही छोटका कि देवर कही परत है त दुनौ, लेकिन अच्छा बा जेठाऊ त नाई बना, नहीं त एक्कौ ओरी से न रह जाता ही। जाओ ना कह लो। हाँ, ए, ऐसे हमारा प्लेटवा गायब होइ गया, छोटकी ले गई, उहे त नाई तोहे देहेस। ज्यादा जिन बोला, हम के बोलत रहत, खाए नाई पाए। दलिया बड़ा निक रहा, खूब फ्राई करब, टमाटर नाई नाई के देखा निक। नजरिया जन, खाए खोए खाए ले। नजरियाई त नाई, अब है खाए के आए हैं हम। तब का कहत हो बड़ा निक रहा? अरे, जुठा देत हो बनवाई। देवर, देवर, हमरे में हाँ। नवा होत है, हम ना खाबक। हम जूठ उठ के नाई खाए, ला खा। ऐसे अच्छा कोनो सीन ही न मिले। कबहूँ दाले भात नाई खाए हैं, आधे पेटे खाओ दे हैं। खाए है, इतना झूर झूर दलिए नाई खाए है। अच्छा, हमारे वाला तो है झूर दिखान है। अच्छा, चला जाता ही सब्जी या नहीं। कहो, खानवा खाया? हाँ, खाए तो। और खूब चाप के खाए ली है। पूरी सब्जी हुआत रहे, रोटी इतना बेलवत रहा, हमार हथवे पिरात रहा। थरिया आगे के मिलते नहीं बा, काल चाप के खा लेबे। कहीं के घर इतना हुआ रहा, खूब खात रहा, रोटिये मार बेला बेला हाथ पिराई लग। घर जब खात रहे तो खात रहे हैं, बाहरे खाना कम खाए थे, जानत हो कि नहीं? खाते रहे तब से पता न के आए लेके चला गवा है, देखत हो भाई हाथ में जूठे ही लाग बा। कवन भद्रा गाड़ी लेके गई है? रहा होए, केहू, जाए दे, का करबू, झगड़ा करबू का तू? ता जूठो लेके भाग गई का? अरे जाए दे, छोड़ा, होई गवा हमार। तू खाओ कि नाहीं? हाँ, हम खाए। वैसे बहुत तू हमार ख्याल करत हो, खाए ओए लेहू तब चलू देखी खायन कि नाहीं हो। अरे जब तू फोन में बिजी रहबा, खाई चाहे तो आई। अरे तो खा करी, उहो जरूरी हवे। हाँ, खाली फोन में बतियाए बदे जरूरी, खाना वाना ना टेंशन बा। अरे खाना वाना भगा जाता। जाए दब का बताए कि भौजी लइके भाग गए, वहाँ बताए दे वैसे तो लगे मार करे। का कहा? कुछ नहीं, काऊ कहे काऊ। जा तू आपन काम करे, हमें जौन खाए के रहा खाए ले है, जानू कि नहीं? अम्मा गए देखे ना, इतना पनीर के भाजी, इतना पूड़ी लेके बैठी रहिन। बताओ। और तौने पे मार भका भक, भका भक रक्षतवन ने करत रही बड़की भौजइये। हाँ, हाँ। लेकिन तबो लड़कियन से कहा तो पुड़िये नाइन का, एक आध दर्जन ये तू धइ दे तू ही पे। बतावा, ले, जना कभऊ आँख है ना देखे। खाइन बिदा आइबे, एक काम नाहीं करत जब से आइबे। बल्कि छोटकिन ठीक बा। गोहुआ कहे रहू धोए बदे, धोइन कि नाहीं? ए, गोहुआ का धोए, देखत हऊ, एको अमरूद पेड़े में नाहीं बचत, कुल बीन ही आवत जब से आइबे। जब के आई हैं, तब कहिए खाया, खाई, अब हम लखत है, अब पैसा देंगे, अब पैसा देंगे, हम कैसे बोली, कैसे कही? नाहीं पैसो आया। अबे तक सांसे नहीं लीन, तो जब से आइन उतरिन, देखू नाहीं, गोड़ो हाथ नाहीं धोइन, खाइन खाए पे जुटी हैं। बड़ा पका बा। हे दीदी। बिटियवा से हमरे पापड़ मांगत रहिन, मारे से एक झापड़। तोहे पता बा? हाँ। अच्छे, भले मारे। का अम्मा, केस कहू भले मारेस? अरे, तोहई थोरउ कहत हई। केहू औरो के मारेस का? हाँ। ए नहीं के। ए नहीं के? हाँ। अब नहीं जानत रहे बिटिया हम। खाई ले अमरूद, दीदी, आँखी ना देखे अमरूद बहुत फरा बा तोहरे में। हाँ। हे लड़किया, तोड़ ला कुल, तोड़ ला रे, बुआ के हियाँ आई है, तोड़ा जा, चढ़ जा, अमरूद कुल तोड़ ले जा। बोरा लेहे जाऊ भर के। न होई, एक बोरा तोरे जाऊ। झोला हो अम्मा, दे तू ना। हाँ, ले लिहू झोलवा। अच्छा, ई बतावा, तू खाइन बिना आई हऊ, आई हऊ बिटिया के बियाह करे, हमरे निपटावे? अरे का दीदी, ऐसे कैसे कहूँ? नहीं, हम जानी खाली पेटवा धोई वोई के आई हऊ, नून पानी पी के। अच्छा, अरे मोरे बप्पा रे, केतना मान बोरा भर खाब कि कतौ गठियावत ही जना। बताओ। अरे खा भले, लेकिन कुछ कहू लेवा करा। छोटकी बहनिया, तहू खाबे? नहीं, हम नहीं, वो तोहरे के ना राछत ना भई हैं। सर्दी होइ जाए हमरे। खाल नहीं पछताबे। तू हउआ रहो, खाई ले तू। ललचाइन तो भई हऊ, लागत घरे अपने पौतू ना आई का भाव। बढ़िया बा। दोनों जनी, तू मुड़िया मसक देइत। दोनों जनी एक्के घरे में किही हैं, पता ना कैसे पटत है। उहाँ के देवरान जेठान, इहाँ के बहिन। बहिन, बहिन। सब नाई पटत बा, समझत जात। तो बहिनी बहिनी वाला नाता खतम हो जात है, जाने तू। नात कबीला सब जुटा बा, बिटिया बहिन कुल। जब देवरान जेठान होइ गइन तो इतना जमे तो कैसे ले ऐसे लड़ी ही तो कैसे चले इनकर सबका, का कही वो सब ही। कुल इनके वजह से चाहे जौन कराओ। अच्छा, ये कुल छोड़ा, कमवा किहे हऊ हमार कि नाय, हम वही टेंशन में बैठी है। जाई कुछ बजारे खरीदी उरीदी करी, अबे बिटिया के बक्सा उक्सा लेवे के बा। कवन जवन हा घसिये छोलवावे करा हा? कवन कमवा दीदी? फोनवा पे का कहे रहे ना जनतू? अच्छा, ऊ कहे रहू जौन एक बोरा चाउर ले जाऊ पतीर का नाइन तोहरे। भगवान हो, लागत मुँह खोल के बोला हक परे हमें। पैसवा 20,000 कहे रहे ले आओ। हाथ हमार संती माँ छोटकी बहनिये ले आइब ना कि नाई रे? हाँ, बहनिये देहे रहू का? कैसन तोहर संती बहनिये ले आए? 10,000 तोहरे बिटिया के बियाह में देहे, कहू, कहू 10,000 मिले के देबै, तो दिहू। चला देब ना भाई, हमार आदमी कहे बाटे बियाहे के दिने आए, त तोहे बियाहे के दिने दीदी कहे है त देब ना, का पैसो भाग जाए का? बियाहे के दिने देबू कि न देबू का मालूम, पता चली कि हम तोहरे आशा रह जाए। कनवा के बनवाए हऊ बिटिया के हमरे? हाँ, बनवावे बिना सोचत रहे। बिहान आए सोनार तब ले लू। चला ठीक बा, लई लेबै। अगर पायल दे दे त ना चले का? कैसन पायल दे देबू? हम सोने के बाला दे है तोहरे बिटिया के, तू का चानी के देबू? अरे त आगे पीछे देबै ने। नहीं, आगे पीछे नहीं। जनवा ढाला चलत रहा। आगे पीछे नहीं, हमें अब्बे चाहे, काहे से कि हम ओकरे काने ओने के बनवाए नहीं। ए अम्मा, का लइके बैठी है, थोर के दे तू चबाई। का? का चबाबू, सुरती हऊ। खाई थमहू ना। नाही, नाही खाए के तो है। का दी? अरे दे तू, आज भुलाई गेले। हाँ, ए, दे दे और उठाई, उठाई। दे दे खूब। पैसा दिहू, कौड़ी दिहू, बाला दिहू, कुल बनवाए बनवाए दे दिहू, अब लिहू, तोहार इज्जत ने चला गए त कहू का। चली हऊ। कहाँ पैसो हमरे लगे बटबै किही। बहनवा कमात नाई क्या? हमसे का मांगत हऊ? हम तोसे मांगे, तू नहियाई दू, हम नहियाई देत ही। छोटके जीजे से कहत त रहे पैसा बिना। हाँ, काहे के हमार भतार काहे दे? तोसे मांगे रहे सबेरे। अरे अम्मा, वैसे देता है, देवरान जेठान में पड़ जाता ही ना, तबे नाई देता। हाँ। अभी आपन आगे बढ़ावे के सोचता, हम आपन। तब का? बहिन बहनोई रहते न, खुल के देते न। जीजा के देखे खूब हचाहच मारत रहन हो। तोहरे सब भरोसे पर रहे, लागत है हमार बेइज्जती करबू। मौके के दिन नात रिश्तेदार ऐसे ही होते हैं। तब का, इज्जत हम तोहार तोपे, तू हमार तोपा, ऐसे ही होता है। हमरे 10,000 बिना तोहार नकुरा कटत का? टाइम पे 2000 बिना निकुरा कट जाए, 20,000 तो बहुत है। दीदी, एक तो जिंदगी भर ढोई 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 कुल हमार चीज लइ गऊ, आज पद परत त बोलिन दे भाई, वहाँ कुल जान लिहू। बेटवा भवा त हंडा और परात कुल लइ लिहू। देखा, उ जवन देहे रहू कुल ना, उ कुल पद रहत देवे के, और जवन कर्जा ले हऊ, धरा रहत, तोहरे बिटियो के भी हम देइत ना। उ जवन कर्जा ले हऊ, ओकर देवे के पड़त है, समझो? काने में का झुमका लेब, दुनिया भर के ताम झाम मांगत, जितने के बेटवा ना उतना तू से मांग लेबू, मुँह खोल खोल। जब ले हऊ देख न पड़े का? मौके के दिन न ठेंग दिखाई दी। हाँ, खाली भका भक खाई आई है। नात रिश्तेदार ऐसे होत हैं, जेकरे भरा जरा रहे ना, ओकर सब पूछत हैं। ए अम्मा, आग नाई बरा। का होए, आग इतने बेला आलू पराठा बने छी। हाँ, इनका दे दे खाई, आई हैं खाई जुड़वाई दे हैं। नाही, हम ही भी ना पूछत रहे, चली सेकवाई ले। न रहा तो सेकत सेकत आधा चुकई देबू रसोइया में। अब भाई सब खाए, सब नात कबीला कहत है न, अब जिन बनवा सब खाए संझा कहीं। अब रहा दे तनी बेला बनउबे जिन के। अब सोई ही सब। चलब जा नाचा गावा, नाच गाय के सोवत जा बिचार ले। हमरे पौरुख है ना, कुल पच गवा, कुछ खाई त दम और रहत। ए बहिनिया, खाए बिना पौरुख बा एक तरिया। से त ना कहा, आई तब जाते दुई गिलास दूध होवे ले होते पी ले गुड़ नाई के। ताकत होइ जात है। 5 लीटर चाहे भी ना आई बा, लइ आओ घरा में से। नहीं, नहीं भौजी, वो दूध धरे है ना, वो चाहे भी ना मेहमान के। हेंका दिन भर दे नात कबीला यहीं तो केथक चाय वही बने। चला तब चलता ही हम सोवे जाता ही, हाँ, ओहर काजल कम्मा कोरी। हाँ। जाई ओरो हाल चाल ले ले। अब बरसाई भर धीरे से खसक ला। ना कहीं हम बुलाए। सबत भई रहा था हमार। बर्तनवा के माजे, खाई लिहू त। तब ई बात पे निकल ले। हाँ, कहाँ खसकू? हाँ, कुड़वा के फेंके? जना गलिया धरा बा। ए छोटका जीजा। हाँ, हमरे माई से दुख बोलावत हईन। ना कहीं हम बोलाए न है सबे के। इतना बड़ा खान का करी? हम तो सोचे अहीं संभरी ही कुछ। अपने भतरा के लिए आई हो तू। 4 दिन से पहले चला आई हन रोटी तोरे बिने। का करही? कह दे, चले कुड़वे फेंक दे, वैसे हाँ, बे, हम हरक देता बड़की सड़ुआइन है। हाँ, बड़ा सड़ुआइन है वो। का है हो? अब तोहार भौजी कहा ताटे त करबे करबा। ए देवर, वतनी हवा कुड़वा जौन कुल गांजा बा, पतरियो तरियो सब खाए के फेंके हयन। तोहका हम कूड़ा फेंके वाला दिखात है? फेंक देता है ओका। हाँ, भले नहीं हो, जिन फेंका। अपन खाएन फेंकी ही। खाए त नाई देहु, छीन लो हमरो। चुप रहता, बेइज्जती करउबा का सबके सामने? चुप रहे? तब चला मिल के कूड़ा फेंका जाए, नहीं तो हम बताए देबे। नहीं, हम चलत हई। चला, चला। हाँ, चला। चलत हई, हम जात हई काजल का अम्मा कोरी। चला भौजी, तू भर देउ, हम फेंक देबे। चुप रह, हम हे, हुआँ जिन जाऊ बैठे, चले बर्तन मजवावा। अच्छा बतावा, कूड़ा फेंकवाई कि बर्तन मजवाई? कूड़वा फेंक ले, बर्तनवा चले धोवाई ले, माजत हई। धोवावत रहा दीदी, आवत हईन है, बड़ी हैं, तोसे शरम नाई लागत, अड़वत हऊ। वही तो ना, देखा हमार देवर भौजाई कितना कदर करत हन। अरे वहाँ देवर उठी बैठ पाउते नहीं, चाप के खाए है। जाए रहने परोसे पता लगावे काऊ बना बा। हाँ, और का? एहर नाई पाइन तो हर जइहीं मरही एक थरिये। ऐसन मेहरारू हम पहली बार देखे हैं। ठीक मारा कहत रहे न कि अपन भौजाई जिन बोलावे। इतना खाइम तेज बा, जवन चीज बने अपने लड़किया बड़की का हाल ना, तोहरे भौजाई के हाल हम जाने रहे हैं। ए बताई, हम जब गए खाई ने, देखियो ओमा पनीर रहबाई नाई की। तब बतावा। अब अपने मन से तो हम झूठ बोल दे कि खाए हई। छान छान खात रही, देखे कुल छान ले हुए कि। अब कुल चुकोई ना, इनका दू मार नहीं है, माजे बोजम ने, खाली खाई आई है इनका। बतावा, वो इज्जत लेवे बदे आई है न, अब केहू खाएस, केहू खाबे न किहेस, तब वो कुल पनीर खाई न आई, तब का खइही नात कबीला? अरे खाई अम्मा, लेकिन हमार पैसवा दे दे होतिन, हमके ओकर टेंशन लाग बा। पैसवा के ओथा में चक्कर में जिन रहे, ओता खाया खाई, खाया खाई भई है, ने वो देही वही ने। आपन इंतजाम किहू, और नाही त इज्जत तोहार चला जाए, इहउ जान लिहू। ना कहीं हम देहे दे के पछतात ही। हरकत रहे ना। हम तो सोचे टाइम पे देब। तोहे हरकत रहे तोहसे जिंदा जिंदा। नथुनी बनवाए के दिहू, बाला बनवाए के दिहू, आज बकरत हऊ हमरे आगे, तब त नाई बताऊ कि भौजाई के अपने देत हई। उ तोहसे अम्मा कनवा के चोरी से बनवाए के दे रहे, खाली 10,000 रुपये में बताए रहे तो। तबई ने, ले अब तोहर भौजाई आइबे, तोहई थोक अब हाथ थमाई दी।